निराई जात बा, गौवा ले निरवाही सुनाती ब्याय। अरे बहिनी, का धान निराई जाए, धान बैठाई जाए, तब निरवाही गावे? मन कहत रहत वैसे गावे लागेन। अरे बनवारी के माई, आज काल ई पुरानी गवनई सुनइन का कहाँ मिलत है? जान लिया, गावत है, हमें बड़ा नीक लागत बाय। अरे बहिनी, अब बुढ़ौती में गटई वटई चलबई नाई करत, वही के मारा नाई गावे के मन कहत, नाई हमरी केतना गवनई के गावत रहा। अच्छा हे बनवारी के माई, एक ठो बात कही? कहा बहिनी, का बाय? लेकिन बनवारी के माई, इनकार ना किहू तबै कहब, नाई कहि के कवन फायदा? हाँ, अबे मुँह फोर के कही, और तू दियबै न करा, इनकार कइ दिया तो जान ले हमार मुँह पदनी होइ जाए। ए नाही बहिनी, तू कहबू तो हमरे हुए तो हम दियब काहे ना? का वा कहवैया है, बतावा। हे बनवारी के माई, वही हमार पतोहिया माठा खवासी बा। अब जनती नहीं, यहाँ टोला पड़ोस में केहू के भैंसी नाई लागती है सैती, हमरे लागती रही, लेकिन ऐसे थी एक महीनन से बंद कइ देहे बा, दूधवै नाई दियती। लेकिन सुनी थी तोहर भैंसिया लागत है, त माठा वाठा मरतीन हुएबू, एक लोटा माठा दइ दिहू बिहान हमका। वही हमार पतोहिया खवासी बाटे। अरे बहिनी, यही बात ताई एतना देर ले पुछावल किहे रहिउ। भैंसिया त लगबै करत है हमार, आ दूधवा ढिकाई थी। लाई लिहू फिर बहिनी, एक लोटा मठवे त लेबू, का हमार जियरा लेबू? नाही बनवारी के माई, जियरा तोहार लइके का करब, कई दिन जीबू? मठवा दइ दिहू एक लोटा। अच्छा ठीक बा बहिनी, बिहान लोटवा लइके चली आऊ सबेरवे, हम दइ देबे मठवा। अब हम अपने बर्तने वर्तने में लेन देन करब बंद कइ दिहन बहिनी, लइ लइ जात ही सब जनी, लौटाए के देबे नाई करतीन। ऐसे ऐसे हमार ढेर बर्तन हेराई गवा, जानियो। अरे नाही बनवारी के माई, लोटवा लइके हम आउबे, एका चिंता ना करा, तू खाली मठवा मार के धरे रहू बस। ठीक बा बहिनी, जाई देखी दूधवा ढिका हुए त पलटी दी यही जुनिया, जवने जामी जाए तो सबेरा मठवा मार दी। चला ठीक बा बनवारी के माई, अब जात है, सबेरे आउब। चली देखी दूधवा ढिका हुए त पलटी दी, पतोहुन के भरोसा रहब त न दहियवे जामे न मठवे मारी पाउब। बेचारी मुँह फोर के मांगे बाय, अब्बे ना दियब तबो कहे कि बनवारी के माई कहिन दियबे दियबे, तब के दियबे नाई की। ई जोर भूख लागी बाटे, का जानी खाना वाना बाय कुछो कि नाई बाय। अरे मोरी माई रे, बर्तन वर्तन त मांज धोए के धई उठा बाय, अक्को खबवई नाई बचा का आज? भगवानवा एकदम साफ होई गवा बाय। ऐसे दखिनाही से कही थी कि तिनची सइगरे खाना बनावा करू। हम जब तक तीन चार दाई खाई थी नहीं, तबले हमार भूख मिटती नहीं। लेकिन ई दखिनाही जवन बा ना, ये सब खाना बनावत है कि एक दाई खाई लिया, दोबारा खाए के रोजी नाई होती। काव करे, अपने यही घर में बैठी रहथिन, गुचुर गुचुर खावा करथिन, नमकीन बिस्कुट मंगाए मंगाए। तो इनका कवन फर्क पड़े? आ हमें बात हरदम बैरन बैरन भंछे के रहत है, कहूँ घास काट के लावा, कहूँ मशीनी में कोयर बाला, कहूँ गोबर बहावा, कहूँ यही करा, कहूँ वही करा। जब दौड़ब धूपब तब भूख न लागे हमरे। बोला इनका ना जनात कि तिनची सइगरे खाना वाना बना के धई दी, जने जीजी दू तीन दाई खाई लिए। पूछी तो कहूँ निकाल के धरे तो ना आई ना। दखिनाही, ए दखिनाही। का बा जीजी? ए खाना वाना धरे है कुछ बचाई के कि एकदम सफा चट्टे बाटे? देखत है बर्तन वर्तन मांज धोए के धई उठा बा। कहूँ निकाल के धरे हुआ तो लावा दिया हम खाई। अरे आ जीजी, खाना वाना कुल खतम होई गवा। गेदहरा आई स्कूल से कुल खाई लिहिन, कहाँ खाना बचा बा? वही मारत बर्तन वर्तन मांज धोए के धई दिहन। अब्बे चलत है चूल्हा बारब एक आध घंटा में, तब बन जाए संझवा के। इतना जोर से हमरे भूख ही लागी बाटे, आ तू कहत यहाँ संझवा के बन जाए। अब बहिरे जा टहल करत, पता चले केतनी भूख ही लागत है। ये घर में बैठी रहत हूँ, तब ना कि सइगरे खाना वाना बनाई दिया। अरे जीजी, अब का करी, कहियो केहू ढेर के खात है, कहियो केहू थोड़ के खात है, कहियो कहियो ढेर के बचा है, कहियो कहियो बचबे न करे, त हमहिन काव करी? बाय नाई जीजी, खबवा अब्बे थोड़ी देर में चूल्हा बारब त बनाउब, जानू। जा देखा कुछ दुकानिया पर से मंगा मंगा खाई लिया। हाँ, हाँ, तोरी खान हमरे पैसा धरा बा ना, हमार मनसेधू परदेस कमात बाटे कि छाप छाप रुपया पठावत बा, पैसा निकाल निकाल ले जाब खाबे। अरे तो जीजी सबर कइ लिया, आधा एक घंटा अब्बे बनी जाए संझवा खबवा। जात हई हम बिलाउज सिए, चटकीला दई के गए हई, बिहान जवइया हई अपने नैहरे, कहीं बनाए का दई दिहू। जाई बनाई दी हाली से तब आई चूल्हा बारी। तार काटा नाही तब। चली गई बिलाउज सिए। अपना तो बिलाउज सी के पैसा कमाई लिया थिन, जौन मन कहत तौन मंगा मंगाए खाई लिया थिन। आ हम काव करी? हम घास छोले जाई थी, तो हमें के पैसा दिए वाला बा? कुल कमी हमरे बुढ़िया के बा। बुढ़िया के तो आँखी से कुछ देखाबे नहीं करत कि देखात हुए। अब्बे हम न कौनो टहल करी बहिनी, तो तुरंते बुढ़िया के देखाई पड़ जाए। जैसे लागत रहत हमहिन का देखत ही रहत है बुढ़िया। काव करी बहिनी, भूख के मारा रहाई सी नाई ना, करबै काव करी? कुछ देखाता नाई ना खाए पिए वाला कि खाए पी ली। हे, ई काव धरा बा भदेलवा मा? देखी तो। अच्छा, बुढ़िया दूध ढिकावे के धरे हैं। चला बहिनी, अब तो हमार ठिकाई गए, हमरे भूखी के इंतजाम होइगा। खाना नाई मिलत बा बहिनी, नाही सही, दूधवा तो मिलिगा। अरे बहिनी, मस्त ढिका बा दूधवा, बहु मीठ लागत बा। लिया बहिनी, कुल सपार दिहन, अब चली हियाँ से चंपत होई जाई, नहीं बुढ़िया आवत होए कहूँ से, त कहे मोटकी कुल दूधवा ही पी लिहिस। अब तो जान लिया बहिनी, हमार खैर नाई ना। ए बहिनी, तोहरे सब जनी रोज रोज दूध पिया करा, दूध पे बहुत फायदा रहत है। रोजे दूध पिया बहिनी मोटाई जाइबू, रोजे दूध पिया बहिनी मोटाई जाइबू, हो रोजे दूध पिया बहिनी मोटाई जाइबू, जैसे हम हई वैसे चिकनाई जाइबू। रोजे दूध पिया बहिनी मोटाई जाइबू, जैसे हम हई वैसे चिकनाई जाइबू। चली बहिनी, खसक ली हियाँ से, नाई बुढ़िया देख ले तो होई जाए बड़ी गड़बड़। अरे मोरी माई रे, अगिया तो बुताई गई बा। का जानी ढिका बा दूधवा कि नाई ढिका बा। नाही नाही, कंडिया तो कुल सुलुगी गई बा। ओतने में तो ढिकिन गवा होए। आवा लई जाई कचहरिया में पलटी दी, जौने रतिया भरे में जाम जाए और सुबेरा मठवा मारी दी। अरे मोरी माई रे, ई तो बड़ा हलुक बाय, कुल दूधवा जरी गा का? देखी तो। अरे राम रे, दूधवा तो जराव नाई ना, लेकिन कुल दूधवा होई का गवा यहमा के? यहमा तो एको बूंद दूध नाई ना। का जानी हमार पतोहिया कचहरिया में खलिहा के धई त नाई दिहिन। और तो कहियो नाई छुअती रही, चाहे जतना देर ले परा रहत रहा, हमही जब ले ना धरी। की जान मोहाई गए हुए हमका आज पलटिन देहे हुए। लावा पूछी तब। छोटकी दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। का बा अम्मा? छोटकी दुलहिन, भदेलवा मा का दूधवा तू खलिहा के धरी हू कचहरिया मा? नाही तब अम्मा, हम नाई धरे वरे हई। अबही थोड़ी देर पहिले आए रहन तो कंडिया सुलगती रही, हम कहन सुलगती बा तो वही ढीकी लिए। रोजे तू ही खलियावत हू अम्मा, तो का करे, हम खलियउबे करी। ए, जब तक खलियउबे नाई के है, तब का होइगा भदेलवा मा का दूधवा? यहमा तो एको दूध नाई ना। एको दूध नाई ना? अरे अम्मा, तो बहिना हम देखेन खौलत रहा। आ तू कैसे कहत है एको दूध नाई ना? अरे जाके देख तू नाई, का हम झूठ बोलत हई? अरे हाँ तो अम्मा, यहमा तो फुराई नाई ना एको दूध। कहाँ गई मोटकी? कहूँ हुआ तो ना खलिहा वलिहा धई देहे बा? हाँ अम्मा, जिज्जी तो बहिना आई रही, कहत रही खाना वाना हुए तो दे दे खाई ली। तो हम कहन खाना वाना नाई ना, अब बनाओ संझा के तो खाई। तो उहे कुल पूछ के तब के चली गई हूँ, लेकिन आई रही अबही थोड़ी देर पहिले। हाँ, हमका लागत बा उहे खलिहा धरेन होए, लेकिन लावा पूछ ली एक दाईं, नाई मोटका कोनो भरोसा नाई ना, नीक के धरे हुए कि ना धरे हुए। मोटकी, ए मोटकी। अरे अम्मा का बा? कुछ बाँटती है? लड्डू वड्डू लाए है? हाँ लाए है भतार काटो, खाबू? हरदम वही लड्डू मिठाई में जीव लाग रहा तेन का। ई बतावा मोटका, भदेलवा मा का दूधवा तू खलिहा धरे हो कचहरिया मा? कौन दूध है अम्मा? कहाँ धरे रही हो? अरे मोटका, कहत तो ऐसी है जैसे तू घर मा रहबे नाई करतू। रोजे यही अंगनवा में ढिकाई जा, दूधवा तोहरे आँखी से नाई देखात। कहाँ अम्मा, हम तो हरदम हरदम बहरवे रही थी ना, तो कहाँ इतना ध्यान देबे? हम नाई जानी ते अम्मा दूध वूध, हम धरबे नाई किहन। अरे हमारी माई हो, ना तहिन धरे ना छोटकिन धरी, तब का होइगा दूधवा? ये अम्मा, तबहिना देखेन बहुत मोट के बिलारी आई रही, उहे की जान पी लेहे हुए। हाँ? ऐसी चार पांच बिलार उधरी आनी है, हरदम दौरा करत हिन पूरे मोहल्ला भरे में। और यह चटकीलियो खिया एक भदेली दूध पी ले रही, अब आज अपनो पी गए, गजब परे अम्मा। बहिनी, अब बनाए तब बनी। सोचे रहे दूधवा ढिक गवा होए, ले चली कचहरिया में उल्ट दी और जाम जाए, सबेरवा मठवा मार दी। बेचारी मांगे बाबा का दे दी जौने। अइया दूधवा कुल गायब होई गवा बा। अरे अम्मा, कौनो बात ही नाई ना, आज वाला पी लीस तो पी लीस, बिहान वाला बटोर के मार दियो, तब दे दियो। हाँ, और का करबे, कब दूध पैदा हो जाए, जब नाई ना तो नाही सही। अब बिहाने ढिकाऊ तो बिहाने जमाई के मारब, का करबे करी। अच्छा दुलहिन, ले जा भदेलिया नीक के मांज धोई के धई दिया, औंधाई के, अब बिहान जब दूधवा गारब तो ही लागे ढिकाऊ यही में। ठीक बा अम्मा। अरे मोरी माई हो, अबहीं जाए के हमरे जीव मा जीव भवा। अच्छा बा बुढ़िया जानी नाई पाई। अब तो बहिनी हमार सुविधा होई गए, जहिया खाना न रहे तहिया का करबे, यह दूध पी लिया कर, न केहू जाने न बूझे, अब हमार कामो बनी जाए। मुझे मोटी न समझो, कमाल करूंगी, मुझे मोटी न समझो, कमाल करूंगी, कमाल करूंगी, हाँ कमाल करूंगी। ए मोरी मैया, आइ गए बेचारी माठा मांगे। का बा बहिनी? ए बहिनी, भुलाई गयू, मठवा मारे हउ कि नाय? हे बहिनी, का बताई तुमसे, यसका ना जानी कि हम तुमसे झूठ बोलत हई। बताई का भा, दूधवा बिलरिया पी लिहिसि, तब जमाइन नाय पायन। लेकिन तू टेंशन ना लिया, आज भैंसिया लगाउब तो दूधवा खौलाउब नीक के, और जमाई के बिहान मठवा मारब, तब आयु लइ जायु। कौनो बात ही नाय ना बहिनी, आज बिलरिया पी लिहिस तो का करबे करबू, बिहान मार दिउ, बिहान लेहे जाब। हाँ, बिहान पक्का बा, बिहान तो होइन जाए। अच्छा ठीक बा, चलत हई बहिनी, फिर बिहान आउब। बतावा ले, बेचारी क हमियाइ गए रहन, दुआरे पाए और दुआरे पर से लौट के चली गए माठा बिना। मोटकी, ए मोटकी, अरे बल्टिया लाव रे, चल भैंसिया लगाई ली। अरे अम्मा, जिज्जी तो गई हैं खेते, चला हमहीं लगवाई दी। अच्छा तो ठीक बा, चला चला अपन सुहरावा की खड़ी होई के भैंसिया का, हम लगाई लेबै। अरे जाए, पहिलवा सोझे खड़ी रहती रही, चाहे जेतना दूध गारा और चाहे जे गारे, लेकिन अब का जानी कैसे लात मारे लाग भतार काटी। इसे डरी लागत है, नाहीं हम अकेले लगाई लेवा करी। अरे अम्मा, चला हम हई ना, चला लगवाई दे। ओए ले आओ दूधवा, संभार के लेके आओ, ले चली यही लागे धई दी, ढिक जाए। चला दूध तो धई दिहन ढिकाई का, अबे संझा ले ढिकी जाए, तब अपन ले जाब कछरी में धई के जमाई दियब, मार दियब बिहान सवेरे माठा। आहा, बहुत मस्त महकत बा। हमें लागत दूधवा ढिकी गा। देखी तो, हाँ, एकदम लाले लाल होइगा। और सढ़ियो खूब मोट के जामी बा। सबसे ज्यादा तो बहिनी है सढ़िये खाए में मजा आवत है। आज वाला दूधवा तो और ज्यादा मीठ लागत बा। लिया बहिनी, पी लिहन, हमार टंकी फुल होई गए। अब बूढ़ा जाने, उनके काम जाने। ओ जब अंगन में कूदई बिलारी, तो डंडा लइके आई जाना, आई जाना, आई जाना, आई जाना, आई जाना। जब अंगन में कूदई बिलार, तो डंडा लइके आई जाना, आई जाना, आई जाना, ओ बूढ़ा, आई जाना। भदेला दूध पी लिहन बहिनी, टंकी फुल होई गए। अब चली हियाँ से खसक ली, नहीं बुढ़िया अउतिन होए। अरे मोरी बहिनी, देखाई है, हमहू भुलाई गए। दूधवा तो ढिकी गवा बा, हमरी जान देखा गियो बुताई गए। तवा यही लागे उल्ट के धई दी कछरिया मा, नहीं संझल यहीं परा रहे तो फिर बिलरिया पी ले। अरे हमरी माई रे, ई भदेलिया फिर आज हलुक हलुक लागत बाय। रे दादा रे दादा, ई तो अक्को दूधवा ही नाई नया हमा। आज फिर कुल दूधवा गायब होइगा। छोटकी दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। का आय अम्मा? अरे दुलहिनिया, भदेलिया मा का दूधवा का होइगा? आजा नाई ना दूधवा एक्को। अरे अम्मा, हम नाई जानी थी। एकदम आई रहन तो देखेन खौलत रहा है। अबहीं खाली होइगा थोड़ी देर में। बिलरिया तो ना एक्को आई रही। हाँ, ना आई रही, देखी ना हम। एक बिलार कब्बे से हमरे कोठरिया में लुकानी रही, उहे निकर के आई होए। अरे अम्मा गजब, ई तो पूरा भदेलवा के दूधवा पी गई बा। यक्कौ नाई छोड़े बा, सढ़ियौ नाई बचाए बा। दादा रे दादा। कही तो एक रोज होए तो एक रोज होई जाए, ई बिलरिया रोज रोज दूधवा पी जाती बे। ये अम्मा परकी गई होए, परकी। हाँ, ओकरे मुँहे लाग गवा होए, तबे रोज रोज आए पी लिया था। आवा ले, बेचारी रोज माठा मांगे आवत है, कहे ना ढिकाई के धई देबे, बिहान माठा मार के दई देबे। तो आज फिर गायब होई गवा। खाली संझा ले यहीं परा रहा, तो पी लिहिसि। तो वह हम कहन लावा दोपहर में खाली हाई दी, तो देखत है यार दोपहर में पी के बैठी बाय। ए अम्मा, हम कही थी मान लिया हम बहिरे रही थी, घास पात लावे चली जाई थी, ये दखिनहा तो घर में रहा थी, इनका ना देखे चाही कि बिलारी आवत बा कि कुकुर आवत बा। मुला इनका कवन खबर रहे, बनाए खाए के आराम से पंखा चलाए के सोई जात ही, दरवाजा बंद कई के। नाही जीजी, हम हरदम हरदम आके देखा करी थी दूधवा, का जानी कौने मीटिंग में कब बिलरिया पी लिहिस। अच्छा चला छोड़ा हटावा, अब पी लिहिस त पी लिहिस, रहे दिया बिहान गारब त बिहान जमाई के तब वही लागे दिया माठा वाठा, है नहीं तो। अरे अम्मा, अब काव करबे करबू, बहुत हाही बिलारी बियाय, रोज दूधवा पी लिया था। अच्छा हने ले छोटकी दुलहिनिया, ले जाए का धोए मांज के धर, बिहान दूध गारब तो फिर ढिकाउब। का बताई, रोज के रोज बिलरिया मारे बा, नरक मचाई देहे बा। एकै कौनो न कौनो उपाय करे के परे। कौन उपाय करबू बूढ़ा, बिलारी केहू रखाए पावत है? की दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया, ला आओ बाल्टिया, चल भैंसिया बाल्टिया। हाँ, अबे अबे लगाइ ली तो बताई। लाओ, ले आओ दूधवा, लाओ धई दी भरेलवा मा। लिया अम्मा, लिया धई दिया, ठीक है। अच्छा अम्मा, जात हई हम, एक ठो ब्लाउज सिए क बा, जाई सी डराई। जा, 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 हम धई दिया दूधवा, ठीक है, जा। बहिनी, एक बात हमरे समझे में नाई आवत बा। अबले हम दूधवा धरती रहन त कहियो बिलरिया पीती नाई रही, चाहे रतिया ले परा रहा है। लेकिन अब कैसे रोज के रोज बिलरिया दूधवा पी लेती बा? हमका त लागत बा दूध मा कुछ काला बाय। अरे हाँ बहिनी, उहै दाल मा काला त होबे करत है, लेकिन हमरे दूधवा मा काला होइगा बा। हमें एका पता लगावे के परे। हाँ, अब आज चलत है यहीं लुकाए के बैठब हम। आज देखी थी कवन बिलारी आवत है दूध पिए। डंडा लइके बैठब, यहीं से जवन डंडा मारब कि झौरिया गिरिन जइहैं बिलरियो। हाँ, दूधवा खौलत बा का? बहिनी, परसों संझवा के पी लिहे रहन, त बुढ़िया दुपहरवा आइ गई रही दूधवा खलिहावे। चलत है यार, 10 बजे पी लियब, तबने बूढ़ा दुपहरिया मा आवे, तब ठन ठन गोपाले रहे। आहा! अरे बहिनी, आज वाला त और ज्यादा मजेदार लागत बाय। अच्छा, त इहै बिलरिया हुए? वाह रे मटकाओ। दहिया कैसे जमउबू हो बूढ़ा, जमउबू हो, दूध पियत है बिलरिया। अरे दहिया कैसे जमउबू हो, जमउबू हो, दूध पियत है बिलरिया। अरे बहिनी, हमार त ऐसे मजे मजा बा। पूरा भदेला क दूध पी जाई थी, अब बूढ़ा जानत हिन बिलरिया पिए बा। मजा आई गए, मजा। अरे मोटका, तनी यहू अरिया लख लिया, अब्बे और